ए काका, ए काका। के तू हमरे मनसेधुआ के मारत हा? तोरे, ए, हाथ मनसे कॉलर छोड़ा। का मनसेधु है? हाँ। हाँ? हाँ। मनसेधु नहीं, ये चोर, चोर, चोर है। ए, मुँह लखा। चोर है। मारे जिनिन होश में रहे ना, बा, ठीक न पारे, बताइ दे। हमार पपीता सब चोराइ के ले धइ देहेन, तो बैठे बैठे खात क्या, बतावत क्या मारू जिन। अच्छे से दिखाइ दे डॉक्टर का। हाँ, दिखाइ दे। हाँ, ना, तू ही चला जा, तू ही चला जा। नहीं, तू लग जा, जल्दी लौटे। ठीक है। हाँ। वहीं एक आध खरवा के दवाई खवाइ दे। ठीक है, ठीक है। हाँ, आराम हो जाए तो लेके आया। बांस काटता है दुइ जने। रह जा, बताई। का बताई, माई के तबीयत ना ठीक है बराबर, कुछ अच्छा ना लागत है। खाना बनाई के धरे यही, खाए के मने ना कहत बा। चली देखी पहले आवे, कि आई के मिथुन कुछ फायदा भा, डॉक्टर का बताएं, का ना बताएं, तो फिर खाई पी हम। राम राम, चला। का बा मिथुन? हाँ? लेहा दवाइया? हाँ, दवाइया लेहे। आराम होइ गया? हाँ, आराम है कुछ, कमाई। हाँ, आराम है भाई? हाँ, कुछ कुछ आराम है। कुछ खाओ पिए के बताएं डॉक्टर? हाँ, बताया, कान बहुत कमजोर होइ गया है, कमजोरी है इनके। हाँ, कमजोरी तो कान कहत ही, ये कहें कि पपीता उपीता खवावा, सही होइ जइहैं। तो ले चला इनका लेटावा खटिया पे। हाँ। ओढ़ा ओढ़ा जा, हम पपीता तोरे आई। हाँ, जा बाबू, पपीता तोरे आवा। चला माई, आवा। बैठा, हम जाए लाई पानी वानी तो का ना। जा। बैठा, आराम से बैठिए। राम हो, ए सारे सब पपीटवे तोड़ लइ जात हैं। का बताउबे करी, दरो दवाई के ना रहत है एक्को। अबे त वह दिन आए त इतना बड़ा बड़ा रहे, आज देखत है यहाँ इतना बड़ा एक ठी बच के दिखाता है। क्या सारन का है? मिल जाते ना। अच्छा, वह दिन आए रहा कमलेशवा, यही सार देख के गा, उहे सार तोरे होई। चलता ही आज हम कमलेश का खबर करब। यही डंडा सुन के दो तीन डंडा पहले लगाऊ, तब पूछब कि हमारे पपीटवा काहे तोरे। दिखात नहीं ना कमलेश। यह देखा सरऊ का सुख नींद सोवत है। रतिया भर पपीटवा हमारे चुराए के तोरे हैं ना, सवेरे ले जाए के मंडी बेच के तो पैसा जेब में गरम है, ये है। अपन सुख नींद सो रह गया बुजरो। ये बतावा। का भा काका, का भा? काका के सारे पपीटवा हमारे वह दिना गया देखा, आज तोड़ के लेके चला आया। नहीं काका, हम ना तोड़े। तू नहीं तोड़े? नहीं काका, हम ना तोड़े। गौना वाले तोड़े ना? नहीं काका, हम तोड़े दरो दवाई के ना छोड़े। ऐसी बुढ़ापा महतारी हमारे दिख की है, लग रहे मिथुन दवाई करावे, डॉक्टर बताएं कि उनका पपीता के पाती खियावा, पपीता तोरा तो पियावा, खियावा ते ठीक है। तो करी बात तू तोर हट जाओ, हट। ए काका, ए काका। के तू हमरे मनसेधुआ के मारत हा? तोरे, ए, हाथ मनसे कॉलर छोड़ा। का मनसेधु है? हाँ। हाँ? हाँ। मनसेधु नहीं, ये चोर, चोर, चोर है। ए, मुँह लखा। चोर है। मारे जिनिन होश में रहे ना, बा, ठीक न पारे, बताइ दे। हमार पपीता सब चुराइ के ले धइ देहेन, तो बैठे बैठे खात क्या, बतावत क्या मारू जिन? तो अच्छा, तो हम केस पपीता, हमसे बात करा, केस पपीता? ए, पपीता हमार तोड़ ले आया। हम कहता पपीटवा लेके आउते, तोड़ के लौते घर में कि कतहु लेके चला जाते। बेटा तो तोका का देंगे? हाँ, का दो चार कुंटल लगाया हुआ बेंडा ना। नहीं, हमार पूरा पपीता ही तरे से ऊपर ताई फरे रहा, इतना हाईब्रिड पेड़, इतना बड़ा बड़ा पपीता हाईब्रिड के आऊ लगाई। अब सार वजन करा देखी से, अब देख के आया कहे, "काका तोहार पपीटवा तो खूब फरा बा।" हम कहे, "आया जिन है काका, वो तोरे, तोहार मन कहे खाए के, तो एक दिन हमसे पूछ ले, हम बैठा रही, तोड़ ले।" ते बुजरो कहे, "रात में तोड़ के लेके चला आया।" हम कहा था, डंडा बाबा छोड़ के दो चार डंडा तो हम कहा था, "चले जाओ ना, इस बहुत जोर लग गया भाई, तू हूँ काम का दे लगा।" हम ई ना समझब कि तू बुढ़वा है, का है, ठीक है? हम आओ ना। भाई, चाप के मुंह में मार डाल, ज्यादा हम आओ ना समझब कि मेहरारू हो कि आज के बाद दूसरा हम हाथ भी लगाया, बस अब हम इहे इतने खैरियत बा, बस हमार मूड है बहुते खराब। पूछा, तोरे यहाँ कि नहीं तोरे? हम तोड़े ना आए ना। हाँ, तोड़े ना आया। हम कहा था, अगर तोड़े न होते, पपीता आता है। समझा, खाए वाली चीज क्या, राह चला, दुनिया में नहीं तोड़ लेत है। बड़ा पपीता वाला तो बाबा सब तोड़ ले। कहाँ यार तू 52 बीघा पुदीना लगाया, चला, वहाँ सब तोड़ ले। दिखाई। हाँ। चल, ए, चला दिखाई। इतनी देर से बर्दाश्त करता ही हम। काका है, यह बारे हम बर्दाश्त कर जाता ही। काका है। अब कब से मारत है, अब कहाँ तो तोराई करे? चल देखाई। कहाँ? चल। कहाँ? चल। कहाँ चुराई ही तो है हम? पेड़वा के तरह। बस अब चला जाए इज्जत से, यो जान ले अब। काका है ना? नहीं, का करबे? पेलब अबहीं उछिन हो जाबा तू, हम जान ले, अब हमरे क्रोध आ गया है। ना, ये के दे दे, तू चल, ना दे, सही। अब चला जा, अब यहाँ से हट जा, अब हमरे गुस्से लागत आई हो, जान ले, कि अब चला जा तू हमरे दुआर। हमका देखे, हाँ? नहीं, का करबे ना जाब तो, का करबे? अब पेलब अबहीं उछिन हो जाबा, बस ये समझ ले। भाई, मिथुनो बोला तो चापा बांधा हो चला जा, अब हमरे दुआर हट जा तू हमरे। हम कहा था, जाता है कि नहीं? इज्जत तो है ही, इतने बात चला जा। दिखाई दिन पर हमरे पेड़ के। हाँ, तू जा, तू बड़े पेड़ आए हुए, बड़े पेड़ लगा ले, तो कसम ज्यादा टिपिक टिपिक दिन कर रहा है। चल, मारे बना तो भाई, चला जा। जान ले, बेटा, जान ले। बुढ़ापा है, लखत है कि काका है, का उनका मारी हम। ना हे, बहुत कपारे चढ़ा बाटे। चढ़ा जाता हम, सुनी पाए। सही, सही, तू पपीटवा चुराए रहे, हाँ? हम पपीता ना चुराए रहे। सही बोले, झूठ ना बोले कुछ। सही बतावत है कि हम एको ना तोड़े रहे हैं। अच्छा, ई बतावा, ओ दिन जौन हमार पैसवा हेरा रहा, हम सही सही बताया, तू ही चुराए रहे ना? हमका लागत हमार पैसा तू ही चुराए हा, और हमका पूरा शंका बा कि तू ही लेहे हा। काका हरे तो समझते हैं यहाँ कि चोर है, और तू हमका समझे लागू चोर ही। ओइसे तो है दतिये है, चोरे सु हइये है, चोर का चोरी करबे करे। हम ना चुराए, अब तू शंका करती है। अच्छा ठीक है, अब हियाँ से निकल ले, अब हमार मूड है खराब। इन्हीं तो गुण होए, पैसा हमार लेके निकल गए। ए मिथुनवा। ओ। यहाँ। का बा बताऊ? अरे निकरबे घर से? अरे धीरे बोला माई, तनी के बही दवाई खवाए, सोवत यहाँ। सोवत यहाँ? चला ठीक है, कहत ही, इतना पपीटवा फरा रहा, कानी के तोड़ लइ गया अपन। तोड़ लइ गया होइहैं, क्यों पता ना के तोड़ लइ गया, का देखत ही, हाँ? एक ठीक कमलेशवा है, हाँ? वो आ रहा एक दिन, हाँ? देखत रहा हम हुआँ रूनत बानत रहे, हाँ? तो फिर ना तोड़ के लइ गए का, हाँ? लेकिन घर है पूछत रहे तो नकारत है। हाँ। मरबो भाई सारे एक दो तीन हाथ। तू हूँ बाबू बिना देखे सुने केहू के मारे ना चाहिए। रईसा करता बिहान और कुछ राह चला निपात कई दे। अरे नहीं, उ सार चोरो बा। चोरो बा? हाँ। तू देखे रहे हैं? उ कऊ जगह ओकर पता लाग सारे का हम कहे के जान भूल गयो। अच्छा। ओकर मेहररुआ मारा ऐंठत रही। हैं? हैं, हम कहे भाई तू हूँ धरा बे कहाँ? हैं, भले कहे, का हाँ। मर्डर पर गया केहू का? का सही? हाँ। जाके तो शहर के पपीता ला माई खियावे के। जाई लाई? हाँ। काल तू ही चला गया होता कदम। अरे हम जात तो केहू कान तोरब तो कहीं चोरी करता है। तो लौटा लफाड़ी है, ले लेबे, चला गया। अरे तो मांग ला, कोनो जरूरी है चोरी करब? हाँ, तो जा तू हेर के ले तो। अपना जल्दी लौटे। ठीक है। रहा वही माइक लगे। हाँ, मैं ही चलता ही बैठे। कमाई भले, हाँ? हाँ, कुछ कुछ आराम है। कुछ कुछ, आए पठाए, यही पपीटवा आइए, खा लेबू तो आराम होइए। अच्छा। हाँ। हाँ, हाँ। हाँ, मिथुन हाँ, ले, बाबू पपीटवा। ले, सारे पागल। का बा? अरे पक्का पपीता चाही, कच्चा उनके दांत भाड़ है फूटे, कि अपनो के पेले बरे ले आए हैं। अरे तो हमसे कहा पपीता लावे के, तो हमका का पता पक्का कहा था, तो कहा जी पक्का पपीता लाया। तो डॉक्टरवा ना बताइस के रहे हैं तो। डॉक्टरवा बताए तो हम लंठाई डॉक्टरवा से इतना कहे पपीता खवाए, कहे कच्चा पक्का के नाम ही ना लेहेस। जा, जा, सारे पागल, तू रह गया सारे, तू पागल के पागल। ऐसे तोहार बेटवा बा, ऐसे तू आ। अरे माई, पागल है, बेटवा पागल है माई। हाँ। ऐसे तोहार बेटवा बा, जैसे तू पागल है, वैसे तोहार बेटवा पागल बा। जा सारे पागल है, कल लेके आओ। का हो? पागल। ये पक्का लेके आओ, कच्चा का, का करबे? का करिए, कर लेबे? नहीं, ये का होए सारे? बस सारे पागल। बस। ये रह गए सर, पागल है, पागल चाहे जितना पढ़ावा लिखावा, लेकिन सारे वैसे। एक धाई दी बाबू की, ये लग जाई। एक धाई ले घर ना, बोला ही। आ, धाई द्या। ले जा घरा। अरे धाई द्या, खा जाइए, गदेला है। चली कुछ सामान मंगा ली, देख लो, पैसा वैसा हो। पैसा का? हैं? और भी रहे कल बा। देखी तो। 100 का नोट धरे रहे, 100 का नोट ये दिखाती ना है। लागत है दहिजरा के नाती फिर निकाल के लेके गवा। आज आ जाए तो इनका हम कायदे से धक कचरा बनते ठीक हो जाइए। इनके दिन के दिन आदत बिगड़ी जाती है। और जब देखा तो पैसे हमारे हैरान रहत है। का? का हो ये? कर दी। का बा? कहा तही? हमरे बैगियन से पैसवा के निकाली थी। हम कहाँ पैसे निकाले थे? अब फिर झूठ बोल्या। अब चोरा एकदम समझ ले है यहाँ तू। हम कहते हैं, हमें पैसा मिलत ना आया, धरे हम रहे, हमार धरी चीज ऐसे ना गायब हो जात, हम ओका बहुत जतन से धरी, ठीक है? हम एक्को रुपया ना निकाले, विश्वास करा। विश्वास ना, जौनी दिन मिल गया तू अगर 1 रुपया निकाल छुअत ना, तो ठीक है ना परे, एका समझे रह्या, और यादव करे रह्या। अच्छा जा तू, हमका एका ऊपर दे जा, हम चुराए ना है ना। उ तो विश्वास करा, हाँ। जा तू, एका मुन दे, बता रहा। चली देखी, झाड़ू लगा ले, साफ सफाई कर ले भैया। हाँ, ई पैसवा हमार हियाँ कहाँ से लागत बा? ओइ दिना हम निकारे है पैसवा, गिर के हमार टरंकिया के निचवा चला गा। हम उनका नासै चाहत रहे, इहे आटे बतावले, इहे कहीं हमार मेहरुआ हमका चोरी लगावत है। चला ठीक है। जात है, पहले देखी और काम करी। पैसा हमार मिल गया, भले भैया लक्ष्मी हमार मिल गई, सबसे बड़ी बात ये है।